देखा, एक सुबेरे से दुपहर होए जात बाटे, लेकिन ये आदमी पता नहीं कहाँ बाटेन, लौकते ना हन। बकरी के चारा खतम होइ गए बाटे, बकरी वैसे हर चार ठे बच्चा दई के, ये लोगन के दूनो जने के कौनो चीज समझ में आवत ना है। चलिए अच्छे देखी खेतवा और इतना हुअन। आज अगर ना मिलिहैं ना, आज हमार दिमाग सनकी ना, बकरी बकरा बेच बाच के पैसा जवन है कुल गहना बनवा लेबे। चलत हई देखा पहले, पकड़ाई तसला कर देब, जाए घास करे। हे देख ले, हे। भागल, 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 भागल। यहाँ आए जंगले में बैठ के धर, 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 भागा, भागा, भागा कइले हुआ। आए? तोरे तनको समझ में ना आवेला? का भल्ले? का भल्ले? सुबेरे से दोपहर होई गए, बकरी बकरा घास कोर न होई। ऊ कहाँ गए लेके मिला? कहाँ गयल? तू पबजी खेला, गाँव गाँव घूमे। रुक, बुलावत ही ओके हम। फोन के बुलावा बहुत जल्दी। कहाँ है रे? यहाँ सारे जल्दी। एकदम जब से बियाह होई गया हमार तोरे घरे में ना, हमार जिंदगी झंड होई गया। बस घरे करा, बकरी बकरा करत रहा। अरे चुप रहती रे तय। हाँ, जल्दी यहाँ। अरे का भैया? कहाँ रहले रे तय? बस ऐसे बस्ती हमरे बोला। अरे सारे बस्ती में दिन भर घूमबे, बकरी के चारा पानी देले एको बार? अरे भौजी है ना। भौजी तो लोगन के नौकर है का? तो लोगन के कपड़ा लत्ता करे, बनावे खियावे, चार ठे बकरी रख ले, वहू के चले करे। देखा तो भैया, तोरे रहते से बोलत है। तो सुन चार बात, सारे खाली दिन भर घूमबे। का करी बोला जल्दी बोला। का करबे? अबे आई ला तसला, आ जा घास के ले आवा बकरी के। जो, फट से जो। बस अब खुश। तू चला ना बकरी के भूसा डाला, सानी भूसा ओके चलावा बकायदे, एकदम आटा मार के, उ खा ले, ओकर पेट भर जाई, तबे संझा के दूध दे पिए खातिर, नहीं तो देबो अब नहीं। चल ठीक होता है, तो रहे ना देबी हमें घरे में। हाँ, चला। लिखो, बकरी के चक्कर में यार एकदम गुलाम बना देले है। घरे में ना अरे भैया, घसिया लेके आइए। हमरे कपड़ा पर रख दे सारे, नहीं ते। यही ठे रख, अब्बे आई ना। तोड़ से चला दे थिला। हाँ, चला दे। का हो, आई गिला? हाँ। खियाव और खो तहूँ है। ए, अब हम जात हिला, ठीक है? अब हम जात हिला, अब शाम ले आइब घरे। देख ला हुआ, आयन घास रख के बस लप देने निकल गए ना। आज संझा खाना ना देब, नदी गाड़ू तू आया घरे, आया मुँह फुकौनो नहीं तो खाना एक थरिया चाहिए तो काम करे भी देना है। देख ला ये, आज न तोहे खाना देब न उनके खाना देब, दोनों जने खाना न मिली आज, जान ले। हमहू जात ही। ए, ओ देखा, एनहू चल गई ना, उहो लत मार चल गई ना। हाँ, एक तो भूसा लेके आई ना, तो एमे डाल देना घास, खा माई, खाए ला, ढीड़ा भर ला, ओकरे बाद संझा ले दूध दे दू, हमहू चली आपन काम कर ले। तो लोगन के चक्कर में हमार पूरा दिन बर्बाद हो जात है।